चलो, शाम को मिलबे, ठीक है? अस्सलाम वालेकुम भाईजान। अच्छा, चलो, बाद में बात करें, ठीक। वालेकुम अस्सलाम भैया, का हाल भैया? अरे, सब बढ़िया है, हम ला मुलाकात गया भैया से, बहुत दिन से मुलाकात नहीं भई। हमार तुम्हार जब मुलाकात नहीं होते है, तो गाँव वाले देखत कहत इनकी दुइये दोस्ती टूट गई का। गाँव का आदमी सारा जरत है, हमार पड़ोसी पट्टीदार। जलत का है? हमार तुम्हार जो दोस्ती इतनी तगड़ी है, पक्की वाली। अच्छा, हमरी तुम्हरी दोस्ती? दोस्ती इतने जल की कहत हैं कि यू 12 बजे रात के फोन करे तो यू 12 बजे रात के जाए रहा है, इस कौन काम पड़िगा? भैया, तुम हमार पक्के दोस्त हो, तुम जब फोन कइ देउ तब हम चले बे, चाहे रात हो चाहे बिरात हो। अच्छा, ठीक, कोई काम रहे का? काम नहीं रहा है, मुलाकात नहीं भई इतने दिन से, तो हमके ला मुलाकात किया जाए। चलो। हम यूँ कह रहे हैं कि हमार टिकट होइ गया सऊदी का यार। सऊदी टिकट होइ गया? और का? तो बहुत बढ़िया चीज है यार। कब है उड़ान, कब है? 5 तारीख के यहाँ उड़ान है, हम जा रहे हैं। 5 तारीख को उड़ान है? हाँ। चलो, तनु बढ़िया। पैसा कम पड़ेगा तो मोहल्ले का हमारा आदमी कहा लाग कि हमसे ले लो पैसा, जरूरत पड़े बताओ। अच्छा। हम कहन तुमसे कोई जरूरत नहीं है, हम कहन हमार दोस्ती इतनी तगड़ी है कि हम भैया से कहबे तुरंत हमका पैसा दे दे हैं, यही खातिर हम चले आए। 20,000 रुपया कम पड़ रहा है। 20,000 रुपया? 40,000 रुपया तनख्वाह हमारी है, जैसे पहुँचब तैसे समझो खट से तुम्हरे खाता में। यूँ बताओ, खाता तुम्हारा कौने बैंक में है? अरे, हमरा खाते काहे लगे? अरे, पासबुक तुम अपन हमका दो, तुम्हरे सिवा यार हमार है कोई, ऐसी बात ना कहा करो। हम तुमका जो है अपन भाई मानित हैं भाई, तुम अपन जो है पासबुक हमका दो। 40,000 रुपया हमार तनख्वाह है सऊदी में है, जैसे जैब सब तुम्हरे पे लगइबे। 2 साल रुक गए, 10 लाख रुपया सब तुम्हरे भेजब, तो अपने कामे धंधा में लगाओ, कोई जरूरत नहीं, तुम चाहे जहाँ उड़ाओ, जब हम अइबे तब हिसाब करो। अरे हिसाब कौन जरूरत, तुम हमार भाई आओ यार, चाहे जौन करो, जौन मर्जी है तहाँ उड़ाओ पैसा, जौन समझ में आवे तौन दे देहो। खाली 40,000 रुपया हर महीना तुम्हरे पे लगइबे, 5,000 रुपया हमरे दुल्हन के दे देहो तुम बस। और सुनाओ, तुम पासबुक अपन देहो, सोचत का होता? अरे, हमरी पासबुक का करियो यार, अपना चलो तुम हम खाता खुलवाए दी। हाँ, हम जाहिल गंवार आदमी, हम खाता का करब अपन? और वो पैसा हम भेजब बैंक में पड़े तो रही, कोई कामे आई? कमाई थे नत्ता, तुम्हरे तिर भेजब, तुम कुछ काम धंधा कर लेहो, कुछ बिजनेस खोल लेहो, तुम्हरो पैसा बची और तुम हमारे भाई हो यार, तुम पासबुक अपन देहो हमका। अरे पासबुक वासबुक का, कत्ते रुपया चाहिए तुमका? अरे हमका 20,000 रुपया कम पड़ेगा, हम जैसे पहुँचब तैसे तुम्हरे भिजवाई भैया। देखो यार, 20,000 रुपया तो ना होई पे इंतजाम। 20,000 ना होई पे? 10,000 रुपया के देखो जुगाड़ कर सकी थे हम। अरे कोई बात नहीं, दसो हजार होई जी हैं तो कोई बात नहीं, हम दूसरी जगह जुगाड़ कर लेब। लाओ 10,000 लाओ, काम चल जाई। काम चल जाई? और का, काम चल जाए, हम जैसे पहुँचब तैसे सारा पैसा तुम्हरे खाता लगे, तुम्हरे सिवा हमार है नहीं कोई, मेहरुआ के ऊपर हम भरोसा नहीं करी थे। तो ऐसा करो, तुम शाम का आओ मुलाकात करे, ठीक? शाम का है? शाम का आओ, फिर 10,000 रुपया तुम्हारा जुगाड़ कर। चलो ठीक, 10,000 रुपये कोई बात नहीं है, तुम पासबुक अपन तैयार रखे, पासबुक हमका जरूर दे देहो। अच्छा, हम जइबे, तुम्हारा खाता नंबर लेके जइबे, सारा पैसा तुमरे लगेबे। ठीक है, हम शाम का अइबे। तुम शाम का मिलो, पैसा के हम जुगाड़ कर देबे, ठीक? अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। गर्मी होत है, टकलौ बनवाए। यो बताओ, तुम कहाँ गे रहा हो इतनी देर से ने? अरे, हम तो घर में रहन भैया। तनिकी देर हम तुम्हरे साथ नहीं रही थे, तो ऐसा लागत है हम अकेले रह गए हैं, हमार कोई दुनिया में है ही नहीं। का होइगा? बात बताओ, का होइगा का? होई कुछ नहीं का है। हाँ। हमार तुम्हार दोस्ती इतनी पक्की है, हम तुम जले साथ ही रही देन। हाँ। समझो, राजा बन के रहे थे, तनिकी देर अलग हो जाते हैं, बिल्कुल अकेलापन महसूस होए लागत है। ऐसा कुछ है? और नहीं, और बताओ, सब बढ़िया है? हाँ, सब बढ़िया है भैया। और तुमका एक बात नहीं बतान, खुशखबरी। बताओ, खुशखबरी बताओ। टिकट होइगा हमार सऊदी के यार। हाँ। 5 तारीख का हम जाए रहे हैं। अरे भैया, चलो, बहुत बढ़िया है, चले जाओ तुम हो भैया। तुम्हें पूरे गांव में आके हमार खास दोस्त हो, हमका तुमका देख के गांव वाले जरत हैं। का होइगा, कोई बात है का? बात कोई नहीं है। है तो जरूर कोई काम है, तब है तुम हमका ढूंढत आए हो। ले हम जाए रहे, जाओ। अरे बताओ का बात है? हमार तुम्हार जो है, हाँ, इतनी पक्की दोस्ती है, गांव वाले देख देख जरे जा रहे हैं, हम जराई थे इनकी जराई साले नहीं के। उनका जराई दो, उनसे नहीं मतलब तुमसे, तुम अपन काम बताओ, आखिर काहे खातिर आए हो? तुम हमरे मुसीबत में खड़े होते हो, हम तुम्हरे मुसीबत में, हाँ। तुम हमरे काम में आई हो, हम तुम्हरे काम में आते हैं। बिल्कुल, तब है ही गांव वाले साले जरत हैं। अरे उनका छोड़ो, तुम यू बताओ, का काम है? काम कोई नहीं, लाओ तुम अपन पासबुक लाओ, हम सऊदी जाए रहे नहीं। पासबुक? और का? कौने बैंक में तुम्हारा खाता है? लेकिन हमारी पासबुक का करियो, तुम सऊदी जाए हो तो? तुम्हरे सिवा गांव में हमार कोई है ही नहीं। जब हमरे ना आगे नाद न पीछे पगहा, तुम अपन पासबुक हमका लाओ, सऊदी जइबे, चर्र तुम्हरे पैसा लगइबे, पहल तनख्वाह 40,000 रुपया तनख्वाह हमारे है। 40,000 है? और का, सारा रुपया तुम्हरे लगइबे, चाहे जौन करो, जब हम अइबे। यार, सऊदी से जब हम आइब, तब तुम हमका पैसा देहो, जौन समझ में आवे देहो, और तुम हमारे दोस्त आओ, तुम हमारे में तुम कौन बाटा? अरे नाहीं यार, अपने खातिर लगाओ पैसा, वो दूसरे के नहीं समझ में आवत है, तुम नहीं फिर वह बात, जब हमार कोई है ही नहीं, तो हम अपन खाता भी नहीं खुलवाए, हम जाहिल गंवार आदमी, हम का करब खाता? तो चलो बहन, खुलवा दी खाता तुम्हारा। अरे नाहीं, तुम अपन पासबुक दो हमका। और सुनो। हाँ। पैसा यार तनिक कम पड़ रहा है। हमका पता रहा है तुम यही काम से आए हो पैसा खातिर। कत्ता चाहे बताओ? 20,000 रुपया देव हमका, तो हम पहुँचे हुआँ सारा रुपया तुमरे पे लगे। 2 साल रुक गए, 10-12 लाख रुपया तुम्हार होइ जाई। यो तुम नहीं सोचते हो। और का? 20,000 रुपया लाओ, कम पड़ रहा है तो करवा ले टिकट, हमार सब वीजा जन कर आवा। यार, हम एक काम खातिर रखे रहन 20,000 रुपया यार। अरे हमका देव, हम पहुँचता है अगले महीना तुरंत तनख्वाह मिले लगी हमका। जहाँ मस्त तुम्हारे पे लगे। ठीक है, चल ठीक है, शाम का आयो, ठीक है, लइ लेहो 20,000 रुपया, ठीक? 20,000 रुपया हमका दो। अब तुम अपन पासबुक हमका देव, ब्याते बाद काटे दे रहे हो। अरे पासबुक का, अपने मेहरुआ वेहरुआ के लगा लेहो। अरे नहीं, मेहरुआ को हमका भरोसा नहीं, तुम अपन पासबुक लाओ हमका। अच्छा चलो ठीक है। शाम के दे दो। हाँ, हाँ, ठीक। पासबुक और पैसा तैयार रखे हो। ठीक, ठीक। शाम के हम आइब। ठीक है, ठीक। ठीक भैया। चल लेना। ठीक भैया, चलो ठीक। ठीक, अपन ख्याल रखे हो। हाँ, बिल्कुल ख्याल रखबे। तुम रहने आ रहा, वो हाईवे वाला प्लाट जो है वो हम खरीद ले हैं, दूसर कोई प्लाट देखो, एक और लिया बे उकेन बगल में यहाँ प्लाटन के लाइन लगा दिया बे अब किला में। यहाँ सऊदी में 2 साल रुके हैं, पैसों की कमी है क्या मेरे पास? हाँ, वो वाला प्लाट भी लिखवाना है। ठीक है। अजीज भैया तुमका जो है को आओ? को आओ? का हुआ आ जाते हो? सऊदी चले गए तो तुम भूल गए हमका? नाव वाव बताइहो कि ना कुछ बताइहो, भूल गए हो? आई, मुँह फाट जे तुमरा, तुम 2 साल सऊदी में रुके हो, 1 महीना तुम घर में हो, 10,000 रुपया हमरे उधार ले रहे हो तुम, भैया हमरे पैसा तो हमका वापस दे दो। इतना बेशरम। 10,000 रुपया का, वह हम बैंक में गए रहन निकरावे, हम कहते हैं तुम्हारा रुपया तुरंत दिया बा यार। हाँ। पैसा तुम्हारा कोई मारी हम थोड़ो लिया बे, बैंक गए रहन, बैंक आज है बंद, एतवार शनिचर बंद ही रहते हैं। हाँ। तुम्हार जो है सोमवार के पैसा तुरंत दिया बा। कितने बेईमान आदमी है रे। बेईमान ना कहे उनका। पासबुक मांग के पासबुक दे दे, पासबुक दे दे, पैसा तुमरे खाता में भैया, 40,000 रुपया कमाई खटाखट, तुमरे खाता में आई पैसा। साले ने के चले गए सऊदी, दोबारा फोन तो तू करे नहीं। अब आए है कम से कम 15 दिन से तो तोरे घर का जाए रहन, तोरी मेहरुआ बताए रही कहूँ लखनऊ गए, अमेरिका गए हैं, और तू मिलत तो है नहीं। सब ऐसे वैसे दौड़ भाग लाग है। भैया, तुम हमरे 10,000 रुपया दे दो। तुमरे 10,000 रुपया दे दे भैया। कब दे हो? अरे दे दे, बताए तो हन, आज बैंक बंद है, शनिचर इतवार बंद है, सोमवार के पैसा सुबेरन तुमका दे देबे, कहा के नहीं पड़ी हैं। ई 10 लाख नाय मांग रहे हैं जो तुमका बैंक जाए के पड़ी, अत्ते तो तुमरे जेबे में पड़े हुए। अभी तो हमारे प्लाट लखनऊ में खरीदे दे रहे, संझा के अइबे हम, अगर पैसा नहीं मिले तो बहुत बुरा होई अजीज, हम बता दे रहे हैं। उकी बात चल रही प्लाट के रे, भी लिखवाए नहीं हैं पैसा। तो हमरे पैसा दो। अरे दे देबे, परेशान का है, और बताओ सब बढ़िया है? बढ़िया नहीं, हमारा घंटा है, हमका पैसा मिले संझा के, नहीं फिर हम सारी करम। अरे दे दे, दे देबे पैसा, तुम्हारा दे दे, कोई मार थोड़े। 10,000 रुपया देहेन तो देखो, 10,000 रुपया तो उड़ाए देते हैं ऐसे। अब इनके मुँह पर रुपया फेंका बाय। उन्हें मिल जाए हमका, इनका बताई थे, इनके जौन करम ना कर देबे तो हम बताए। अरे सलाउद्दीन भाई, कहाँ गुस्सा जा रहे हो? का बरबरा रहे हो यार? अरे गुस्सा तो आजकल का जमाना ऐसा कलयुग चल रहा है, का होई? आदमी मरत हो तो पानी ना दे दुई बूंद। सालन के यहाँ रुपया उधार दे दो तो कहे भीख तना घर का मांगे जा उनके सालन के रे। ई का दे दे उधार? अरे यह साला मक्कार अजीजवा। तुमहू दे बैठो पैसा अजीजवा क। तुमहू का, तुमहू दे देहु का रुपया? अरे साला, हम दुई बकरा बेच रहे 10-10 हजार रुपया। कत्ते देहु? 20,000 रुपया दिहे परे हन हमहू का। 20,000 से भूल जाओ अब। वीजा करा के भाग गवा सऊदी दोबारा। 1 महीना से ने टारा बता रहा भैया। ये इनका दोनों जने के पैसा मार देन और हम सऊदी पहुंच गए, बताओ ठीक करेन कि नहीं? कमेंट करके जरूर बताओ। कमेंट करके बताओ कि वीडियो कैसी लगी, समझे हो? और साथ में वीडियो को लाइक करवाओ, शेयर करो, हैं? हाँ, यो जरूर करो। ए, ई लोग लाइक शेयर नहीं करते हैं। ए, लाइक शेयर करो। जो के पेज का फॉलो नहीं करा, फटाक से जाके फॉलो करो और यूट्यूब चैनल भी सब्सक्राइब करो। यूट्यूब चैनल का सब्सक्राइब कर लो, हाँ। ताकि अगली वीडियो जब आवे तो तुमका पता चल जाए। और यो जरूर बताओ कि ना बोले हो। हाँ। यो जरूर बताओ कि को की का पैसा मार दिया है। अरे महा बेईमान है। अरे तुम आओ। पैसा लेके गए हमरे।